प्रमोद, ए प्रमोद, ए प्रमोद। चला, चला, चला। ले मंगरू, ले, झिंगुरी ले, मच्छर दे भाई को का। पी ले आराम से, एकदम बिंदास स्कूल निकल गया। एक चीज आया ना, आए तो लड़के देखी ना, बता ये। हाँ, चला पहले पी ले, तब हम चल भाई सब। चला, खाई ले, नहीं, चला। चला, चल भाई। हाँ, हाँ, बस, बस, एकदम आराम से पी ले। राजकुमार की ले गए, हम भी लगा, ये भी नहीं है, हम इसलिए मार आ गया। एक ना तीन लाख। गजवा। ना ही आए तो लगे यार। हम तीन लाख रहे हैं, हमारा कहाँ जाओ? देखा जाए। ये तीन लाख। मैं कहते सामान लेके बोलवाई दे, बोलवाई दे। दशरथ से कह दियो लइए। हाँ, सही है, थोड़ा मोटा तगड़ा आए रे, तो भेजे रे, भेजा रहा है। दशरथ ने लइए, चैतू लोग के। हाँ, तो सही कहा। चला, तो चली, चला, हो, हाँ? चला। परंतु थोड़ा इंग्लिश में चला। समझबे नहीं का, बताओ ना, उल्टा सीधे समझाई का। समझी थी तो। गुरु जी को मेहरारू जौन आई, मैडम जी जौन आई, मोटकई, मोटकई वाली, मोटकनी वाली। अरे चार छठे यहाँ का? दू जनी आई ना, क्या पता नहीं कि वो आई मैडम जी की आई, इनका वो ना समझ ना पाए असल में, वो देर बनवा थी। का देर बनवा थी? क्या? ये का बताया, देखा? पता ही नहीं है। वो खुरपंची नाम है, खुरपंची है, सा खुरपंची काम हुआ इनका। का देर बनवा थी? अरे खनवा। अरे देख बनवा, बतावा ना, तू सब यार उल्टा सीधा बोला था। वाह, तू उल्टा समझ में क्या रखा? आई गेन गुरुजी, धरा इनकर। चला धरा, तू धरा, अरे, हमार धरा। अरे गुरुजी कुल हमका दे हा। आशीर्वाद, आशीर्वाद। गुरुजी कुल हमका दे हा। आशीर्वाद, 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 आशीर्वाद। गुरुजी, हमारा नंबर आ गया है, पकड़ा था आपको। का पकड़ा था रे? अखिए से आन्हर तहा ना है, कनवा के बहिर तहा ना है। कनवा के बहिर ना गया, मतलब सुन ले, पकड़त है। अखिए का आन्हर तो बाटे ना सुन। अरे पकड़ ना जाता, धाई जात, बक। अरे भाई, जमाना के हिसाब चले चाहिए, तो कभी बाटे पता है। अरे यार, ये जब से जानता है, कराइला से लौटा बाटे, तब से मारे बाटे, बड़ा अंग्रेजी भूंकत है। अबे क्या डंडा लगे, बोल के दे। जरा डंडा लाओ। बाबू, हमारे इंग्लिश मीडियम में कोचिंग भाई, बस काट के लई आई। जाओ, जल्दी लाओ। किधर से? बस वरिये में से। आज पहले कायदे से। लागत है। हम डगरी में देख ले, लाई के आया तू डंडा, तो का डगरी में ना देखे बताया। गुरुजी यार झगड़ा कइके आए हैं का? तोका का बतावत रहे हम? संझा सुबेरे दोनों प्राणी उड़ गया हो, तो खाई गया। हमका लागत बाटे कि आज हमार दिन खराब जाए। तो आज स्पेशल डंडा लावत है। हाँ, तोरो दे, दे, दे। चलो बैठ। ए मंगरुआ। आज इनका से खूब मरवाए हुए ने। बता जो कब तक याद है, दिया गया था? हाँ, याद आए कब क्या? सुनाओ। काल स्कूल आ रही, याद ना आई। आज ओकरे पेटथरी पकड़े बाटे, बंगाली किहे दवाई लेस ना आराम भवा, बाद में किहे चढ़वाए से। ये बताओ। ग्लूकोज। ये बताओ, ये बताओ, कब से मैं पूछ रहा हूँ, को पूछ रहा हूँ, ग्लूकोज चढ़वाया है, जो चढ़वाया है। नहीं, कितना कर के बा? कब से मैं दिया था, याद करने के लिए। आप दे रहे हैं? हाँ, बता दे, किताब से याद कर। हाँ, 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 याद करे, याद करे। लेकिन गुरुजी, हमार कवितवा जानता, भोजपुरी में बा, हिंदी में ना बा। गुरुजी, कवितवा अखिए से पेटी पर नहीं, दुबराई गई एकदम। सुनाओ, सुनाओ, सुनाओ। महाराज गुरुजी भोजपुरी में याद कइके आए। सही कही तब मारा थे सर जी, आप हाँ, ए, रुक जा, हम सुना देता है। बैठो उनको। बैठो, बैठो। रही हो रतौंधी निरहू के फंस गए बीमारी में, मेहरी से कोहाई के जबऊ पहुँचे ससुरारी में। ये बताओ, ये बताओ, मतलब यही दिया गया तुमको, यही दिया गया, यही दिया गया था, यही दिया गया था। ए गुरुजी, ये तो हम याद करे। यही कहे थे, यही कहे थे। बैठो। याद करके आना चाहिए। चलो, धनगुआ रे, तुम पढ़ो। हाँ, ये सुरती देख लो। इशारा क्या हो जब तुमको अनज्ञान 11, मतलब जो दिया गया था गिनती। असल में गुरुजी, जवन है, जवन है, टेंशन नहीं। तेजी परत रही, झुराल लकड़ी हो, कैसे आने पेड़ झुरा जाए। ये बताओ, कबिया तुमको दिया गया है, मतलब गिनती याद करने के लिए दिया गया है? गिनती याद है, असल में पूरे टेंशन में रख के सोई ना पाए। ये जमुआई आवत है, का बताए गुरुजी, असल में गिनती की सुनाई देते क्या ए, भैया, सोए ले फिर ना। यहाँ सोने आए हो, विद्यालय आए हो सोने के लिए? याद आए गुरुजी, याद आए। सोने के लिए आए हो? याद आए। चलो, सुनाओ, गिनती सुनाओ। पकड़ा। तू नहीं चुरा लेगा। गुरुजी, हमार कलम चुरा लिए रहने एक दिन, एक दिन के ऊपर भरोसा का है हमार। नहीं, नहीं गुरुजी, इनका ठन्नी की जानता टाफी खिया रहे, तब हमका दे दे रहे हैं अपने घर। बताओ, टाफी खा रहे हो यहाँ आकर के? ए गुरुजी। गुरुजी। बैठो, बैठो, बैठो। ढंग से सुनाओ, खड़े हो जाओ। जी, गुरुजी, बोलो। गिनती दिया गया था। एक, दो, चार, छः, सात, आठ, नौ। 12 आवत था। देखो गुरुजी, भुलवा देन हमका फिर से। ऐसे याद किया जाता है, 5, 9, 5 और 10 कहाँ चला गया? गुरुजी, बताइए। हाँ। पेपरे मारी आँख से। आखिर में हमें ताकत नहीं, उर्दू छोड़ कुछ। बाबू हमरे पढ़त रहेन आखिर में, गुरुजी आप याद आए या मार रहे, बताओ नहीं, गुरुजी बताओ नहीं। बाबू हमरे आज पढ़त रहेन, माई बैठी रही हमरे खिचड़ी बनाई के। खाते रहे, तब तक वो पापा हमरे पढ़े, हमरे चली गई छिछनी। चली गई छिछनी। एक दिन पहले बता दिया, हम जानत रहे तोरी ये स्कोर पंची क्यों ना आई है, तोरे पर तो मार खात है। नहीं गुरुजी भुलवावत हैं। पाँच के, पाँच घायल हैं, 10 हॉस्पिटल में हैं। हुआँ, का कहते लोग का हो, सरपंच जी? कौन गाँव है? ये बताओ, घायल गुरुजी, मैं फिर याद पूछ रहा हूँ कि मतलब मैं गिनती पूछ रहा हूँ। कहा मतलब, उनमें से जब घायल हैं, कैसे याद आई रही? गुरुजी, जब नौ घायल होइ गया, 10 बीमार होइ गया, तो 9, 10, 2, 9 तो खतम होइ गया, कहाँ से रह गया? सही सुना दो गुरुजी। तुम बैठो, पहले बैठो। गुरुजी, मोबाइल क्या है? ना, नहीं। गुरुजी, मारी जी, 10 तक आप कह रहे हैं। गुरुजी, प्रणाम। आशीर्वाद दो, आशीर्वाद। बहुत ठीक बा। ये दोनों लड़के बहुत खराब हैं। मंगरू एक जने ढानगू। गुरुजी बैठ जाई। बैठो, बैठो। ढानगू बैठे जिन, खड़ा रहा भैया, ये जौन बीड़िये मंगाए रहे तो वही पैसे में दे। भाई, काहे कि यार, गुरुजी झूठे देखे, आज ले। हमका मरवावे में आए। मरवा, मरवा, यार, आए। यार, आए। मतलब जो है, गुरुजी कहे, बीड़ी मंगाते गुरुजी के सामने जिन दे है। गुरुजी, नहीं, गुरुजी। कहन गुरुजी के सामने जिन दे है। गुरुजी, लेकिन हम कहे अगर न दे बताओ तो गड़बड़ाई जाइए। ले भाई, ये सुरती ये खा लो, मंगरू। मंगरू? मंगरू सुरती में मंगा ले, बीड़ी मंगा ले। ले गुरुजी, एक जमा कर ले। लड़कन के देहा दिन लड़कन खराब हो जाता। अरे, यही कारण है कि लोग किताब खराब कर देते हैं। हाँ। अच्छा, गुरुजी, हम चलता है। एक दिन यहाँ ना, तोका भाई डगरी मिल ली। चोरवा ले डगरी मिल ली, ध्यान दो। बैठो, बैठो। स्कूल के दो लड़के खराब हैं। तू बहुत नहीं गया। न देखे ले, न ताके ले, इतना मोट हो गया खाई के। तो गुरुजी, हम दू जने आरी बैठा है, रामायण दू जने बरबा, प्रमोद से ना सुना, इनका ABCD दे रहा है याद करे के। जिन रो, जिन रो, संझा के अंदर तो याद आए। ये बताओ, गुरुजी, याद आए। बैठो, शांति से बैठो। ए, जिन रो, जिन रो, संझा तो का गांजा पियो, जिन रो। प्रमोद। हाँ गुरुजी। अरे हो तुम। ठीक है गुरुजी, खड़ा हो गया है। तुम सुनाओ। गुरुजी का सुनाई? अंग्रेजी सुनाओ। तो बरसों चोराए जाता, बरसों ना धइ सकते हैं। सोचत रहा, यहीं से देख देख सुनाई दे, याद तो रहबे नहीं आई बाटे। बहुत गंदे या सरपंची बनाई है। अपना मारे कहीं मरवावे। सुनाई गुरुजी। सुनाओ। A for apple, B for बड़ा बड़ा एप्पल, C for लंबा लंबा एप्पल। ये बताओ, यही पढ़ाया गया था, यही पढ़ाया गया था, यही पढ़ाया गया था। का करी गुरुजी, याद ना आई बा, बस यही एक से रटे रहे हैं। अच्छा, बैठो। बैठ जाता है गुरुजी। बताओ। ए, तुम खड़े हो जाओ। हाँ, बोले गुरुजी। मनिटर हम ही बनावे। हाँ, मनिटर बनोगे? हाँ, इनका से खिलाए खिलाए हम पढ़ाई दे। कैसे? इनका ऐसे ऐसे खिलाए, एक एक दिन याद कराए, पूरे साल भर से तब याद करिए। सर जी, साल का होत है, वाला का? ए गुरुजी, एक साल भर ओढ़े वाला ना। अरे साल, ये महीने अंत जब होता है, 12 महीने के साल का। चलो, आज मैं बच्चों, आप लोगों के ऊपर बहुत खुश हूँ। अच्छा गुरुजी? बहुत खुश हूँ। हाँ। आप लोगों को कुछ इनाम देना चाहता हूँ। दे गुरुजी। देना ये चाहता हूँ, आप लोग सभी को, लोग मुर्गा बनो। ए गुरुजी, हम मुर्गा ना खाई। हम पंडू कही जने पहले प्रमोद भैया खाती। अरे मुर्गा, मुर्गा बनो, मुर्गा बनो। कुकुरू कू वाला? हाँ, हाँ, कू कू वाला, वही बनो, वही। बोला ऊपर है? हाँ? बोला ऊपर है? बोलना पड़ेगा, मुर्गा बनो पहले। ये नाय बहन खड़ा गुरुजी, ये नाय बहन खड़ा। होता है गुरुजी, होता है गुरुजी। खड़ा हो, खड़ा हो। पहले मुर्गा बनो, सबको। चला बना मंगरू, मुर्गा बना तू, बना। मुर्गा बनो सबको। मारा है। टाइट है, टाइट है। का हुआ है? पैंट में टाइट है। पहले मुर्गा बनो, पहले मुर्गा बनो। ए बना है। पहले मुर्गा बनो। चलो, मैं अब जा रहा हूँ बाहर बच्चों को पढ़ाने। अब सब कोई जो है, याद रखना है। ए, आज गुरुजी बहुत बुढ़वा, हाँ यार। बुढ़वा के घरे झगड़ा कइके आवत है, हमका सब इतना